कहो हे भैया। हाँ। हमका सुखी राम के घरे जाए के रहा। सुखी राम? हाँ, सुखी राम खिया। ये है भैया सुखी राम घरा तो। अच्छा। हम ही नहीं सुखी राम। तू ही नहीं? हाँ भैया, आवा, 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 बैठ। आय, बैगन। पलटिया धई दी भैया। हाँ, धई देते। और बतावा, का हाल समाचार? सब बढ़िया। हाँ। उ कुर्सिया लेके आवा। अरे राजू, नहीं के जौन कलिया कुर्सिया नहीं की लाइन, ओका ले आवा, तू तही लेके आवत हा। और बताओ भाई। अरे आराम से पटका। बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। अभी मजा आएगा ना भिड़ू। का लखत हा, जा पानी वानी लेके आऊ गया। लेकिन एक सेकंड। भैया, पानी पिया। आपो खाएं बिस्कुट। अरे, आप खाएं, आप पिए तो हम खा लेबे। ये आई? ये हमार छोटका भैया आटई। अच्छा। यूपीएससी की तैयारी, बहुत बड़ा अधिकारी बनवावत ही एका हम। जानता है? अरे, बड़ी रुपया खर्चा हो जात है। जहाँ पढ़ैया करत है ना, हुआँ भैया मकान बनवाए देहन। हम कहा, रोज रोज तुहें किरावा देत हम थक गा ही, अब तू मकान बनवाए ले, अपन आराम से रहा। जानता है? दो मंजिला मकान बनवाए देहन। अब भैया ऊपर किराए पर, नीचे अपन आराम से पढ़ाई करत है। ऊपर जो रौना रौना मिलत ना, सब खर्चा करत रहा। कहे, "भैया, हमका एक ठो बुलेट चाही, कैसे जाब कॉलेज?" तो हम कहा, "भाई, बुलेट ले लिया।" अब कौनो दिन कौनो लड़का जौन है, कार लेके आवा कॉलेज में है, फोन केहे, कहे, "अब भैया, हम कारे से जाबे।" तो हम कहेन, "अच्छा, रुका, फिर तोहे ताई कार की व्यवस्था कर देते ही।" तो कारो खरीद के दे दी। वही कारे से आवत जात है अपन। पूरी सुख सुविधा देहे यहाँ। हाँ, हाँ, हाँ। और जानता है भैया, सुल्तानपुर जिलवा अपन जनता है यहाँ। अरे, पूरा। जानता है कितना महंगोर जिला बा? वहाँ जहाँ आदमी मकान ना बनाए पावत है, 2 बीघा जमीन भैया लेहन। खाली खेती करे का है? खेती करे का है। 2 बीघा। और का बताई तू? कानपुर चला जा, 7 मील चौराहा पे फर्स्ट क्लास तीन मंजिला मकान बना है भैया। अपने आप वहाँ लिखा है सुखी राम, जानता है? जैसे पहुँचबे हुआँ सुखी राम लिखा है, सबसे बड़ी बिल्डिंग अपने यहाँ है। कबो भी जाइए तो आराम से वहाँ रुके के व्यवस्था, सारी व्यवस्था है, कोनो दिक्कत ना लेंगे। ओ भैया। हाँ भैया। ये सब तो हियाँ देखत ही, हम का कहत ही, सब खड़हरे देखात है। अरे भैया, खड़हरे पर ना जा तू। हाँ। जानता है, यहाँ हम यही लिए ना बनवाएन, पटीदारे के नजर होत बहुत खराब। जानता है, हमेशा नजरे गड़ाए रहत है। अबे बनवाए देई, नजर गड़ाए दे, होई जाए सब समथर, जौन बहरे बनवाई वो समथर होई जाए। ये हियाँ कुछ बनवाए तो बनवाए तो ना है। यहाँ बस ऐसे खेती बाड़ी, ये सब ऐसे कहा मामला, और कुछ ना बनवाओ भैया। बहरे इतना बने है, का होई ये बनाए के? चली पटीदारे से नजर लगवाई। जानता है भैया, पटीदारी बड़ी खराब चीज होत है। हम तो वैसे चारी ओरी चौतरफा जायदाद बनाए लिए। जानता है? हम तोहार जायदाद देखे ना आए ही, हम आए ही अपन काम करे। हम तोहार पटीदारी देखे ना आए ही, हम आए ही अपन काम करे, जौन हमका काम करे का है, ओका हम यह करे चल। कौन काम भैया? रुका, रुका, सबर करा, अब पता लाग जे सब। बड़ा ना। गजब बेइज्जती है। ये फंस गया सीएम। जानता है? हाँ भैया। हम आए रहेन जांच करे तोहरे कॉलोनी के, और तू निकरे अपात्र। कॉलोनिया न काटा, ए साहेब, हम बर्बाद होइ जाब, हमरे कहूँ रहे के जतन ना है ना। अरे साहेब, मान जा भैया, रहे दे काटे का। देखा, एक दाँव कलम चली गया है, अब हम अपात्र लिख दे ही, और तू वहाँ अपात्र, तोहरे लगे बहुत धन संपदा बा है। अरे साहेब, हमरे कुछ ना है ना। अरे अब बतावत रहा। अरे साहेब, झूठ बोलते हैं हम तो। जाना साहेब, ई जितना तुहें बताएन ना, ई सब हमरे बड़के भैया के आ। हमारे ये खंडहरवा आ बस, तू तो हम अपने छोटके भैया के बियाहवा जाने तू करे आया। एकरे ताई झूठ बोल देन भैया, कॉलोनिया ना काटा मोर साहेब, नाहीं तो हम कहाँ रहब? अब तो कलम चल गया है। अरे साहेब, रहम करा। साहेब, बहुत गरीब आदमी, यही काटा ना भैया, अब काटा ना साहेब। जौन होए के रहा होई गा। साहेब, कॉलोनिया ना काटा, हम आए बहुत गरीब आदमी यही हम। अब जौन होए के रहा होई गा भैया, अब तू वहाँ अपात्र। प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण साहेब, कहाँ रहब हम? अरे, जहाँ से मुँहा से नहीं बोला था, अब लंबी लंबी, जा वहीं रहा। साहेब, हम जानेन कि यही बियाहवा के ताई आए हैं, तबे लंबी लंबी फेंकेन है कि दहेजवा तनकी ज्यादा मिल जाए। का यार, तोहरे सब झूठे के साथे साथे बहुत बड़ा फौरेबू निकल गया है का? जात ही हम अब्बे ब्लॉक पे ऐसा पेन चलाउब ना कि तोहरे पूरे खानदान में केहू क कॉलोनी न मिले। आया, खुश होइ गया, पानी लावा। आ गया ना, सब लाग गहा तू चापर करे में। पटीदारी निभावत हा कि पटीदार खिया दहेज उतना ज्यादा मिला है तो हमरो खिया मिले। तोसे कहत ही कहूँ अनाथालय में बियाह हमार कइ द्या, नहीं दुइ दुइ बार देखा आए रहेन, जौन देत रहेन वही लेके बियाह कइ देत ना, लेकिन पटीदार के जलन में तू चूर रहा। जौन आवत रहा एक कुटका बनाऊ तहाँ उहो गंवा देहा, और जौन मिले का अब जौन मिल भा तोका। एकदम दहेज के चक्कर में परेशान हा, कहत ही अनाथालय में बियाह कराइ द्या। न बियाह होए देबा अब तू हमार, अगर हियाँ रह जाब घरे में तो, न तो तू घर बने देबा अब, न तो ऊ देखत हा, अब कहे हा ऊ कलम चालान चलाउब, तुहें का तोरे पूरे खानदान का न कॉलोनी मिले। ए आए दे, देखा ओका पर, देखा समझ ले बात।